जय श्री राम, जय हनुमान, आप सभी के नमस्कार। और आज हम बाटी अपने पाही पे और आप सब देख सकत हैं कि पीछे जौन है खेते के बरहा में से पानी आवत बा। तो आज हम गेहूं के खेत भरते ही, पीछे जितना आप बरहा से जहाँ से पानी देखत हैं, वहर के हिस्सा हम भर लेहे बाटी है और लगभग वहर आधा अब भर चुका है। अभी पानी हमारे यहाँ देखा पीछे आवत बा। तो एमन होइ जाए तो ओकरे बाद एहर से दू बटहा अबे और बा, उ वाला होइ जाए तो हमारे एहर फाइनल होइ जाए रोड के किनारे। ओकरे बाद पीछे आप देखत हैं न गेहूँ देखात बा, कुछ पीछे सरसों देखात बा। तो सरसों छोड़ के ओकरे बगल वाला गेहूँ और उसके और साइड में गेहूँ बाटे, तो ओका भर जाए। फिलहाल तो रोज, आज संडे रहा नाते हम चला है, तो फिलहाल तो रोज न भर पाए, लेकिन यह है कि सवेरे 1-2 घंटा समय निकाल के अगर हम टाइम से भरबे तो हमार होइ जाए और इकट्ठे न कहीं दुकान पे भी जाए पड़त है। तो फिलहाल तो गेहूँ की स्थिति पिछले साल की अपेक्षा थोड़ा कम बा, लेकिन ये है कि बहुत सुधार हो चुका बा। काहे से ओमे थोड़ा कीटनाशक मिलाई गए तो कुछ परिवर्तन भा, नहीं तो काफ़ी ज़्यादा नुकसान होइ लाला रहा। तो कुछ माटी खिंचवाए रहे नाते, समथर कराए के नाते भी थोड़ा सा परिवर्तन भा है कि फसल थोड़ा सा ऊपर वाली जौन जमीन बा, वो थोड़ा सा कम उपजाऊ बा और जहाँ तक माटी खींच के गई हुए, वहाँ तक जौन है फसल एकदम बढ़िया हरा भरा दिखात बा। और एहरिया थोड़ा जैसे बिड़र होइ गया, मतलब कतौ गझिन जाम बा, कतौ कम जाम बा, ऐसन होइ गया बा। तो उसी थोड़ा प्रभाव बा, लेकिन ये है कि पानी फिर दूसरका पानी दे जात बा, का पता सुधार। पीछे जौन आप गेहूँ देखत है नी, फर्स्ट क्लास बा, जबकि समथर इहो बा रहा, लेकिन एमन कौनो कमी ना आइबे। लेकिन ई जौने खेते में हम पानी देत है, एमन माटी ज़्यादा खींच के बाहर गई है दूसरी तरफ, ई नाते जौन है थोड़ा सा परिवर्तन भा है। तो आप सबके ये बतावे के प्रयास रहा। फिलहाल अगले वीडियो में आप सबसे हम फिर मॉर्निंग टाइम मिलबे, अगर मौका मिल जाए तो एक वीडियो जरूर आप सबके बीच में डालब। तब तक के लिए जय श्री राम, जय हनुमान, जय माता दी।